जय हो भगवान, हे बजरंग बली, हम बहुत परेशान होइ गए ही। कौनो मेहरारू सेट करते भगवान कि हमार तितिल जिया लेते, हमरे तितिल से बहुत परेशान ही। हम रोज ढूंढत रही, लेकिन कौनो मेहरारू मिलत नहीं है कि हमार तितिल जिया लें भगवान। आज हमका आशीर्वाद दे भगवान, बहुत परेशान ही हम। चलत ही भगवान, कौनो सेट कइ दिहा, हे भगवान हो। अरे जब से चढ़ल बिया हमरी जवनिया, एगो अनार बा बेमार सारी दुनिया। सब कोयर गाय छितराए देहेस, लेकिन बटोर नहीं पावत। बेटौना हमार पता नहीं का करत रहा था, सारा कोयर गाय बेकार कइ देती है। यही में सब गोबर ओबर मिलाए के धाई देहे बा। ई का करता है हमार लकड़िया में है? ई का करता है बच्चा, त ई लकड़िया में? अरे करत का, लकड़ी रखा था, सब तोरे तेरे में काम देई ना खाना बनावे। सारे ते हमका मनावत हा, मर जाई या? मनाई का है ना, तू का करत है दिन में? कौनो काम किया हा तू? दिन में अपन वह मेहरारू हेरत रहा था, कौनो हमार तितिल ले ले, तितिल नहीं तोहार कौनो लेक तैयार है। नहीं तो यार, बच्चा मोरे तितिलवा के देख के जरत रहा थे यार, नहीं समझ में आवत बा। काहे न जरी, हाँ? का करत दिन भर? लई ले आ वह तितिल, दिन में मेहरारू हेरत रहा था, हमार कौनो तितिल जियाई ले, और कौनो काम तो है नहीं तोहरे लगे। अब का करी बच्चा, अब जानता है, वही तितिलवा के बलिहारी है, जौन तब बड़ा होइ गया। ए, चुप रहा। अब हमरे पास समय नहीं ना, हमार तितिल हमका भारी समझ में आवत भइली, हमके केहू दे दे, कौनो मेहरारू जियाई ले। हम दिन भर में ढूंढत रहे तो बहुत, हमार तितिल बहुत काम का है, यही लिए हम सोचते केहू जिया ले तो बढ़िया है। और तू जौन बाटे लकड़ी रखा था कि हमका तो मनावत है कि मर जाए। बच्चा लकड़िया और झुराए जाए दे यार, हरियरिया है, झुराए जाए तो घरे में रखा है। अरे यार, अब हम सोचे झुराए की होई। अब झुरा नहीं, दो चार दिन पड़े रहा, झुराए जाए तो रख दिया घरा में है, फालतू परेशान है बहिन। चला ठीक है, अब एका जाए देत ही, और के बाद एका कहाँ लेके जात है तू? ये भाई जो है गइया जौन कोयरवा डारे रहे, वो भरे यही जाते, एक उठे डाल दे, झुराए जाए, पीट के बाद में खवाओ भाई फिर। हाँ चला ठीक है, फिर जा जौन करे को करा, और हम जाते ही खेते। हाँ। और देखी धनवा कटत है ना, मुनान मजदूरों के जाते ही मजूरी बांट देते ही, और के बाद तू बोरिया लेके धान भरे वाली। हाँ, हाँ। बोरिया 10-12 ठी लेके आवा खेते में। अच्छा, ठीक है। हाँ, आवा जल्दी, हाँ, हम ठीक है, तो चला, हम आवत है बोरिया लेके। ठीक है, देखा फिर न जाए तितिल बेचे। नहीं, नहीं, हम आवत जौन बोरिया लेके आओ। ध्यान दे के आया। ठीक है। चली बोरिया लेके खेते में है, नहीं तो बच्चा हमरे कहीं अउबो न भइन काका हमरे। एम धान भराई जइते बोरिया है। कस काका, कहाँ जात है? जात है बच्चा, वही खेतवा में धान कट गया, सटके हो जाते, भराई का है। काका, अपन तितिलवा देबे? हाँ बच्चा, देबे। हमें दादी कहत रहे ने, जाके देख ले। अच्छा, तो दादी कहत रहे ने? हाँ। तितिल जियाई है? हाँ। जाई बतियाई ली उनसे? जा बतियाई ले। ठीक है, ठीक है बच्चा, ठीक है, बोरिया रखे, पहले जा तितिल बतियाब हम। कस यार, एको मनइयो ना आयल नहीं गा। कौनो कटतो नहीं है धनवा। देखी, 2-4-10 मिनट इंतजार कैले, हो सके कौनो आवे। अरे यार, एको मनइया नहीं आवत है, मोरे बैठे बैठे नींद आवत है। चली घरे बही। हाँ, चली। काका, काका, कहाँ गया यार? बतावा, ऐसे केवाड़ा वाड़ा सब खुला है, जहाँ घर में कुकुरे घुस जाए, बर्तनों नहीं मांजे यहाँ पे। कस यार काका, तू कहाँ गए रहे? जाना बच्चा, जैसे बोरिया लेके तैयार भए है, वैसे छुटुआ आइ गया रजुआ। तो कहे, "काका तितिलवा अपन देबे?" हम कहे, "हाँ।" कहे, "हमरे आजी कहिन ही तब चला गए उनके किहाँ, उनके पिंजरा देखाए, लेकिन उनके पिंजरा बहुत कमजोर है। हम कहे हम तोहका तितिल आपन न देबे, पहले तू आपन पिंजरा मजबूत करवा ला, तब तितिल देब आपन हम। अरे यार, तोहार तितिल से तो हम परेशान होइ गया है। कब से तू तितिल तितिल करता है? कहत ही कौनो मनई के दे देत नाही, कहत हम मेहरारू के देत तितिल। तो का बच्चा, खेतवा में का भवा? अरे यार, उ गए खेतवा में, मनइये नहीं रहे। अब बैठा रहे आधा घंटा, सोचे आ जाए काट दे, तब न उबे नहीं भए। लागत है मनइवन सारे झूठ बोल देहेन, कौनो और काम चला गए। अरे यार बच्चा ठीक है, लेकिन धनवा कटब जरूरी है, सब यार पाक गा है, दूसर मनई देख लेते हैं। चला अच्छा ठीक है, घरे पे रहा, हम जाते हैं, फिर से आदमी हेरत है। हाँ ठीक है, जा तू आदमी देख के आवा, हम दुआरे रहब, कहूँ जाब ना। अब बोरिया लेके आवा फिर से। ठीक है, ठीक है। ओए बेटा, ओए, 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 कटीलो, कटीलो, कटीलो। हाँ, चरत तो है, चरत है, चरत है, चरत है। कटीलो, कटीलो, कटीलो। काका, काका, कस यार, ई बुढ़वा फिर कहाँ चला गवा साला? ये वही तितली में परेशान होई, हम जानते हैं। चली देखी, गोड़ हाथ धोई, बताई। अरे यार, मोर तितलवा काहे चिल्लाता है? अबे सारे, कौन बोरिया में भरता बे? रुक है। अरे रुक, रुक। ए, रुक, रुक, रुक। रुक। ए, रुक, रुक, रुक। अरे देखिए, अपने बेटौना के लिया नहीं, तितली लेके हमार भाग लौंडा, कूद के नारे में है। अरे हे बेटवा, हे बेटवा, हे बेटवा, हे बेटवा। अरे हे बच्चा, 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 हे बच्चा। हाँ। मैं तितिलवा चरावत रहे यार, कौनो एक लौंडा तितिलवा मोर बोरिया में भर के लइके भाग गवा, नरवा में कूद गवा यार। चलते देखते आने लइके भाग तितिलवा यार। अरे भले भले लइके भाग गवा, हमार छुट्टी पाए कम से कम, तोका तितिल के लाग गया। अरे अच्छा भले गवा। अरे यार बच्चा तितलवा देख यार, हम सोचे कौनो मेहरारू के देब जिया यार, लौंडवा यार लइके भाग गवा नरवा में यार। अरे यार हम कहाँ जाई ओका हेरे? अरे ताई देख ले यार बच्चा कहाँ का लइके यार। भले भले जाए, जाए जाओ। तितिल के पीछे आ चुका है, तुम परेशान यार, दिक्कत नहीं रही, अच्छा बा कौनो लेके चला गया, बहुत बढ़िया। अरे यार बच्चा ठीक है, तो जब हम जाते खुदे देख लेबे। ओके बाद खेते में काहे नहीं आया तू फिर? अरे खेते में का हमके मनई ढूंढेगा, तितलवा मार चिल्लात हमके दफा चराइन दे, और चरावत रहे कौनो लड़का यार लेके भाग के बोरिया में यार। तोका कहे कि आवा जल्दी, फिर हम जाते हैं मनई हेरे, और कहे रहे आवा खेते में, तू आया नहीं। अरे यार बच्चा हम कहते हैं तितिल चराई ले यार, तै देख रहे बच्चा। चरा जाना। मम्मी टूट गवा यार, चला। ठीक है, हम जाते देख ले बच्चा, हम जाते देखा हमार तितिल कहाँ गए।